हमरे भए हैं ललनवा कैसे सपरी, हमरे भए हैं ललनवा कैसे सपरी। सासू आवे चरुआ चढ़ावे मांगे आपन नेग, सासू आवे चरुआ चढ़ावे मांगे आपन नेग। नेग चार के बात न करियो पिया गए परदेस, चाभी लई गए सजनवा कैसे सपरी, हमरे भए हैं ललनवा कैसे सपरी, हमरे भए हैं ललनवा कैसे सपरी। अरे जिज्जी, आज कैसे सोहर गावे मूड में आई गई तू दादा? अरे ललका, जानत नाई हो, हम ऐसे खाना बनावा करी थे, गाना गावा करी थे, गुनगुनावा करी थे, और जानत हो दुई काम हुआ करत है, और याद होइ जात है तनका गीत गवनई, और केहू के सोहर गावे के बलाई लिहिन, केहू के कथा भागवत भय त भजन गावे के बलाई लिहिन, त हम ऐसे याद करा करी थे, और का। हाँ जीजी, तू कहियो ना तो हमरे एक बतियो याद आई गए। अरे गौवा में खेलावन काका के बेटवा के बेटवा भवा है, और सोहर ओहर गावे खातिर कहत रहिन, हो सके बलैबो करे, तो नीक बा याद करे रहत ही। हमहू चला जीजी ना दो चार गाना हमहू सीख लियब, हमहू गावे लागी थे तो भुलाई जाई थे, और तोहरे सथवा रहब तो सीखी लियब, याद हो जाए, भुलाबो नहीं करब। अरे मोटकी, कुछ भा है रे? बड़ा तेज भूख लाग बा, लाव खाई तब। ए अम्मा, भाई त नाई भा है, दलिया भतवा ये चढ़ाए है, ये ललका कहन सब्जिया काट दियो, हम हाली जाई अटवा ले, अटवा साने ली, त होई जा खाई, तब खाओ, बैठो तत्ती। ये भतरा काटिन के कहि दियो कि जल्दी बनाई दिया करो खाना, जल्दी बनाई दिया करो, सुनती नाई, मारे भूख के जीव जात बाटे, अब का करी, हमरे बर्दाश्त नाई बा। माई रे, ए माई, हियाँ आ। का हुआ बसंती? ए माई, हियाँ आ, तनिका चल घरा पे, काम बाटे। मारे भूख के वैसे जीव जात बा, एनहु न जानी कौन काम लागे, चलो। देखिए जीजी, माई का कैसन संदेश बला गई है, लागत है कौनो बात बाटे। चलो हमहू देखा जाए। का करे हमें बलाए बसंती? अरे माई, तोका खातिर चाउमीन मंगाए ना, चाउमीन। अरे छोटुआ लइके आवत होई, कहन ले आ जल्दी से ही खाई ले जा, अब भौजी लोग देखे तनो लोग एक एक प्लेट दिए परी। ए मारा कहन चलो हमें सब वहाँ खाई ले, जान के सब खाना बनावत ही, जान थोड़ी पाई। ए बुआ, ई लियो चाउमीनिया। ला भैया, ला अगवा धर, ला आओ तो खाई ले। ए बुआ, हम तो गुठला बोक लगे बैठब, अला हमें एक प्लेट दे दो, हम खाई ली। जल्दी जल्दी सभे खाई लियो, माई रे खा, ए गुठली खा, ओहो दे दे, सब जने खाई लियो, नहीं भौजी लोग देखिए ना, तो कहिए सब जने सने सने खाई ली, जानियो। का कहिए भौजी भतार काटल लोग, कौनो चीज लावत ही तो दियत ही हमरन का, अकेला अकेला दाब लियत ही, हमरन का कौनो चीज दियत ही जौन उनके लोग का दियब, लाओ हाली हाली खाई ली, और दुई प्लेट हम खाई ली, एक एक प्लेट तोहरे सब जने खाई लियो, हमरे वैसा बहुत तेज से भूख लाग बा, गए रहन कहन मटका से कि दलिया चौरा भा है कि नाई, मटका कहिए भाई नाई भा है, इना कहीं कि जल्दी जल्दी बनाई दी, बूढ़ा भुखाई जाती, दुई तीन दाई दिन भर में खाती, और ये सब जनी बड़ी आराम से काम करत ही। ला, हुआँ दे चमिया खाई, और बचली बखनो खाब। हाँ। देखत हियो जीजी, देखत हियो, कौनो चीज हमरे लइके आई थे, तो इनके सबका दीत है एक एक प्लेट। अब देखो कैसन अकेले अकेले खाए जाती हो, बुराइयो करत हैं। चुप रहा ललका, पहले सुनाई दियो, का का ये सब जनी हमरे के बुराई करत ही, पहले सुन लिया जाए, तब वही लागे बतावा जाए। हाँ माई, उनके लोग का का देबो, उनके लोग का मर्द तो रोज लई ले आवत है को सामान, लाई लाई दिया था, खात ही सब जनी राती कहीं अकेला अकेल, हमरा उनका कौनो चीज दिया थी, तैसे नहीं हमरा हुआ अकेला अकेल खाई लिया जाए। देखियो ललका, सब ता सब गुठलक देख ले कौन मेर बुराई करत ही। अब वही काली हमरे कमरा में की संतरा कुल खाई गई है, अब हम बोले नाई है, कहिन कि भौजी खाई लेन, हम कहन कौनो बात नहीं, खाई लिहू तो कौनो बात नहीं। अब देखो कैसन बुराई करे हैं, करे हैं। चला, रहाई दो भाई, ना बोलो। आज जब राती के लइका ये है हमरे के मर्द, और हमरे खावा पिया जाई, और यह सब जनी जैसा भुनभुनानी सुनाई बिसियरी, तैसा इनके लोग के नट्टी चढ़ के इनके लोग का इज्जत उतार लिया जाई हमरे सब। अच्छा माई, जल्दी जल्दी खा, गुठली तहू खा, खा ये छोटुआ, हाली हाली खाई लियो, नहीं आई है भौजी लोग जानत हियो, बवाल हो जाई कि हमन का नाई भी अकेले अकेले खात ही। देखी जीजी, सब कैसन छुपे छुपे चाउमीन खात है। हाँ, नहीं तब आज हमरहू सब खावा जाई, तब पता लागी। हेलो, हाँ, कहाँ है हो? अच्छा, ठीक बा, बजरिया में हो? तो काम करो, हमें खातिर तनका चाउमीन ले आयो तो। हाँ। हेलो, हाँ, झिंकू बापा। अच्छा, ठीक बा, कहाँ हो? चाउमीन के दुकनिया था? ठीक बाटे, तो एक काम करो, तनी हमें खातिर दुई प्लेट चाउमीन ले आयो तो, और लइके चल के अपने रूम में धई दिहो। केहू के दिहो ना, चाहे जे बैठा रही सामने। हाँ, ठीक बाटे, लाए रूम में धई दो, फिर हम आइबे खाई लेबे। आजे तो मजा आई ललका, तब पता लागी के चुप्पे चुप्पे खात है, के परसा जी खात बाटे। होई गा मटको खाना, होई गा बतला परसो। होई गा मामा, आ बैठो खाओ। आई गे गठरी, गठरी आई गे। भतार काटल लोग खाई थी, भतार काटल बिटिया लोग बैठ बैठ पियले, खाना वो खाए, आओ गठरिया पियले। भतार काटल लोग मर्दन का फुसलाई लिए हैं, बस मा कई लिए हैं। देखो, देखो कैसन बनवरिया लइका आ गठरी, और लइका चला गा, माई समनवे बैठी हैं, माई ना देखानी कि माई एक दे दिया, काद प्लेट माइयो खाई लिए। ये हुए, ये हुए, कौने दिन रात खेती बेटवा पतुआ जन्म दियो, और देखत हो, माई के ऐसे अखिया से बिस्तर कई के लइके चला गा गठरिया, अब लाई जाई घर मा धरी त मटको भैंसिया जइहा खइहैं। काहे बूढ़ा, अब लाग गए, अब बहुत बुरा लाग गए। तोहरे सब जनी कौनो चीज लइके आओ, चुपाई मारा अकेले अकेले खाई लियो, त हमरे ना बोली, आ हमरे कौनो चीज खाई ली, त तुहे बड़ा मिन मिन लागत बाटे। त जब मिन मिन लागे क हुआ ना, त कौनो चीज लाओ त हमरन को दे दिया करो, एका जान लियो। और नाई देबू तो ऐसे हमरे समनवे से लइके जाब, समनवे से खाब, कुछ कह ना पइबू, जानी कि नाई? हाँ बुढ़ा, अबही देखे न बाटे, गई चाउमीनियो दबाई हुआ, भुखान ये खनवो लाओ। अरे दुई प्लेट चाउमीन खाई पेटवा नाई भरा, महतारी बिटिया लइका चुप्पे चुप्पे खाई लिहू। आ कौनो चीज हमरे लाई सबका बांटी, तोहरे सब लाओ केहू के ना दियो, मने कवन ही आदत हुए? जब तोहरे ना देबू तो हमरे ना चुप्पे चुप्पे खाई? अबे हमरो मन से दू लइका आवत है, अबे हमहू जाई तो चुप्पे से खाबे। और इसे देखाए देखाए खाब, जितना मन कही उतना गरियाओ, डेराई तो नाई है, समझू कि नाई? हाय रे मोरी मैया, एनहन कब देख ली चाउमीनिया खात? हमरे तो चुप्पे चुप्पे खात रहन, एनहन भतरा काटी नजर गड़ाए रहत ही कुल चीजिए पहिया।